हे प्रभु, लड़िका बहुत ढूंढत है, कतौ मिलत ना है ना। हाँ, अरे तो लड़कियो मिली बा ई वाली। का करी, कहाँ से ढूंढी लड़िका? हे प्रभु! पलागी दादा। पलागी बचवा, पलागी, पलागी। अरे बैठा, अरे बैठा, का हमरे कपड़वा पे खड़ा रहबा? ना, ए बैठा। खड़ा रहबा। बचवा के यहाँ, कहाँ घर आए हो, का नाम आए बचवा? हम रामपुर से आई है। रामपुर? अच्छा, हाँ, हाँ, रामपुर बतावा। अरे, ऐसे ढूंढत ढूंढत पता लगाए आपके लगा। हाँ, हाँ। हमहू को जवन है लड़की की तलाश बाटे। अच्छा, अच्छा। हाँ, हमरे भइयो बहुत जिद्दिया, यह कहा तो 3 दिन के अंदर शादी करो, ना तो जवन है फांसी लगाई ले। अरे, ना, ना, ना। अरे, कद फांसी जिन लगावे। पता लगा लगा तभी तो आपको लगा आए हैं। अच्छा। बहुत दूर से पूछत पूछत आए। अच्छा। पता लगा कि आपको जवन है बिटिया की शादी। हाँ, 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 अरे, बिटिया हमार बा। हाँ, दो चार बड़ी सुंदर है, बड़ी लायक है, बड़ी संस्कारी का है बेटवा। अरे, तब तो दादा हमार तोहार एकदम समझ जोड़ बैठ गई। तोहरे भइया लायक अब भगवान बनाए ना हमरे बिटिया के। हमरे बिटिया के देख लेबा ना, त महुआ के नाई चुई परबा। अरे, हमार भइयवा चुई परे, हम का करब महुआ के नाई चुई के? अरे, हाँ। हम तो देखे ही आई, हम कहे पहले देख ले, नहीं आए ते परेशान बे। ठीक है, ठीक है। कतौ खेसरे से कूदे, कतौ पेड़े पे लटक के कूदे। अरे, बहुत बढ़िया क्या है। अरे ननकउआ, अरे जल्दी मोबाइलिया लाओ रे। अब बेटीवा का चेहरवा, फोटोया इनका दिखाओ बा। ले आओ जल्दी से। ला बाबू। हाँ, बिल्कुल। अब देखब जरूरी है ना। नहीं, बिल्कुल, बहुत बढ़िया। यह देखा यार, ये एकदम हीरोइन हमारी बिटिया है। हाँ, दिव्या भारती फेल हइन, करिश्मा कपूर। उहे कहे जात रही, तो एकदम करिश्मा कपूर बहिन लागत। अरे, तो का समझा हमरे बिटिया का? देख ले, हाँ, खूब ध्यान से। देख ले, एक काम करा। हाँ। व्हाट्सएप पे भेज देते हमरे मोबाइलिए में। हाँ ना, तू भेज ले अपने व्हाट्सएप पे, हमका का पता? चला, भेज देता ही, ताकि दिखाई दे भाइयों को अपने ना। हाँ, दिखाई दे। 2-4 दिन बाद देखा। अच्छा, ठीक है। देख के बताइए। नमस्ते। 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 हाँ, हाँ, हाँ। नमस्ते। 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 अरे नमस्ते। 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 आई सामान लुकावा। जा, जा। अब हमरे बिटिया खातिर बड़ा निक दामाद मिला बाटे। लड़कवा तो बड़ा सुंदर बाटे, लेकिन का करब, बिटिया के कैसे दिखाउब? चला कैसे चाल खेल लेबै, आ एक दाईं बियाहवा तो होइ जाए, हैं? तब जवन है न रखी ना, तो पुलिस थाना कह देब, हाँ, उठाए के टंगवाए देब। अजुवै है, तीसरा दिन अजुवै है। का जनी कहाँ गए ना, बताएंगे इनका लड़की ना मिली। हाँ भाई, अगर आज खाली हाथे आए न, अगर खाली हाथे आए न, वह दिन ठेसरे पर कूदत रहे, आज सारे कूद जाब हम, इन्हें आराम में चाहे जवन होई, आज मर जाब हम। बियाह सियाह न होई, तो अब आज इनके बताई दे, अगर खाली हाथ आए तो। अरे यार, का बकत है फालतू में? आज तीसरा ही दिन तो है। तीसरा ही दिन तो है, तीसरा दिन बियाह होए के रही है, तीसरा ही दिन तो है, खाली हाथ आज लौटो बस, आज मूड खराब है हमारा। नंबर 1 लड़की ढूंढ के रही है, एकदम करिश्मा कपूर फेल। का बात करता है? अरे, दिखाओ, इतना दिखाओ, दिखाओ। देखत है, खान पीन हमार बंद होई सर के, तू बतावत है, देखत है। और ये भैया हो, ये हमार बियाह करावा जल्दी। हाँ, बस, बस। जल्दी से बियाह। बात करे ही, दायजा फायजा ना देई है। कहें भैया, दायजा फायजा ना। ये आए कि नहीं? हाँ, लड़की है तो भाई के। बस, बस, और कुछ नहीं चाहिए, यही आ जाए बस। हाँ। जा, एंजॉय कर जाते। हम तबले शादी बियाह उनसे देखत हई। देख ली। तारीख वगैरह रखी देंगे। I love you. अब ना कूदबे ना। अरे सरवा बहने का तुम मत है। I love you. अब जाते हैं मुंबई। जा। और ये हमार रानी। I love you. कहो सूरज भाई, देख लिया, देख, निक बा। अरे यार, बहुत निक बा। हमरे बड़का भैया है रे, सारे हमरे बड़का भैया है, तब निक मेहरारू। तहार किस्मत बहुत बढ़िया रही, अरे। बहुत तगड़ा मेहरारू पाया। तू देखिए, देख, हमारा मार मेहरारू है। का हो सूरज भाई? हाँ? अरे यार, इतना मस्त लड़की यार, हाँ। ये देखे बाद अरे सारे, हमार मेहरारू है, मार दे बहन, तोरे पेचिस पर ही लागे। अरे यार, के हो, खोजिए से यार, बहुत निक बा यार। अरे हमरे बड़का भैया है रे ससुर। अच्छा, कहाँ का है लड़की है? अरे रामपुर का है। अरे यार, वो तो हमार ससुराल है। रामपुर में तोर ससुराल है? हाँ, हाँ। अरे वही का है? किर की लड़की है, नाम बताओ, नाम बताओ, जल्दी बताओ। अरे रामदयाल। अरे यार, तो हमरे ससुराल ये एकदम लगे के है। का बात करा? हाँ। वही हमारा ससुरार होए, तोरे ससुरारी बगली गया। लेकिन यार, राम दे यार, लड़की सुनाए बे यार। हाँ? हाँ। बस तारे ने क्यों नानी बिटिया आए, मेरे भैया को पता है ना भाई। अरे यार, हम का रहे भाई, हमार ससुरार आए हुए, हम देखे बाटे। ये होए, उनके नहीं, अब्बे चला, तू दिखावत ही हम, इस लड़की ना होए उनका। ये सुनाई ने? हाँ। चल अब्बे चल दिखाऊंगा, चल। अब्बे चल दिखाओ, चल। हाँ, चल। नहीं यार, घास छोड़े आवत है। हाँ। लेकिन घुंघटे ओढ़े रहत है। चला, हम उठाए देबे यार घुंघटे। हाँ, उठाए दे यार, कौन? अच्छा, मार ससुरार आए, हम उठा दे, हम मारे बुल ससुर उल्टी अच्छा, ए उठाए दे। हाँ, चला, ए। ओ, चला। अरे आ ना, अरे आ ना रे चिकने, अरे आ ना। अरे सारे तो छक्का, अरे छक्का। तहार सही जोड़ी मिली एकदम। सही जोड़ी मिली ससुर नहीं के। पहले देख मेरे भैया कौन फोटो दिखावत रहे ना। हाँ यार, वही तो। ई लड़की आए, उ छक्का है सारे नहीं के। धोखा देत रहन हमका लागत बा। हमारे भैया हमारे साथ धोखा कर देन, गद्दारी कर देन, भैया के पेल देब आज हम। चला अब हमारे भैया मेरे साथ धोखा कर देन, उनका पहले जल्दी बताओ यार, हम ही नहीं आ रहा पूछा।